हे लड़के, हे, और इधर, लड़के, इधर आओ। हाँ, और तई रचका इधर, हाँ, हे, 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 हाँ। हाँ, हाँ, चाक बांध हमरे कह दिए। कहाँ तोहरे कह दिए बांधता है, यहाँ कहाँ बांधता है? का हुआ सारे? सारे कहबा, एक्कै बाप महतारी के बेटा भाई, तू सारे कहबा। तू हमें सारे कहबा? सारे कहबा तू? अरे भैया, हे, हे, हे। कहबा, आज तब मर जाबा। ए भैया। यार भैया, तोहार गड़िया कितना निक बाटे और कितना नई है। एजेंसी पर से लेके आया का? कवन है रे? और ई सरवा जवन बड़ी कोहड़ा मिली है, एक काम करी, तोड़ ली तब भागा जाई। बस है ना के, कोहड़ा में माँ गड़िया पकड़े है। होई सब कोहड़ा तोड़ई के नतीजा है, अगर तोड़ई ना आउटा पेलाटा न हो। का रे बेटौना, देख तुका लड़कवा पसंद है? हाँ बाबू, हमका लड़कवा पसंद है। देखा समधी जी, हमका और हमरे बेटवा का तोहार लड़का पसंद है। चला फिर शादी के तैयारी करा जाए। ठीक है, ठीक है। ठीक है समधी जी, अब हमहू चलते ही शादी के तैयारी करे। ठीक है समधी जी, चला। कहो काका, करियंडवा के सदिये सेट होइ गई? ई सरवा फिर पहुँच गवा बाटे, कोनो गड़बड़ी नहीं होई। हाँ, हाँ, सेट होइ गवा बाटे। चला, खुशी वाली बात है काका, जना इनकर सदिये सेट होइ गए। अरे सरवा, ई लड़को के अंदर कुछ कमी है का, जौन ई ऐसे कहत बा? अभी शादी न होए देब। बाबू, ई लड़के हमें ना पसंद है, हम अपने बहन के साथ एकर शादी न होए देब। अरे लल्ला, अबले तोहका लड़कियो पसंद रहा, अबहीं का भो जौन कहता लड़कियो हमका पसंद ही नहीं है, बियाहवे नहीं करब। कुछ ना चाचा, हमका लड़के ना पसंद है तो हम शादी ना करे देब तो ना करे देब। अरे भैया, बतिये काहे बताइत, काहे तो बियाह न करबा? कुछ ना, हम शादी ना करे देब तो ना करे देब। बाबू, चलो यहाँ से। अरे समधी जी, तू तो राजू हमार बतिये सुन ला, का बात है, का ना ऐसे भागा जाता है तू? समधी गए तेल ले। देखा भैया, हमार बेटवा जौन कह दिस तो कह दिस, शादी ना होए तो ना होए। चल बेटा। ए, ए मुरी जाओ रे। अच्छा, त ई बताओ, त हमार घरा झाँकत रहत है का? कब के आवत है, कब के जात है, कब के उठत है, कब के बैठत है, कब के उड़त है, कब के मुड़त है? जब केहू आवत है, तबे त आके पहुँच जात है। अरे नाही काका, हम सोचित अगर केहू आए होही, त मिठाई उठाई लइके आए होही, यही खातिर चला आए थे, सोचित थोड़ थाड़ मिठाई हमहू पाई जाब। अच्छा, मिठाई खातिर? हाँ, हाँ। हाँ, लइ आए हैं, देत है, रुका। हाँ, दइ दे। कहो भैया, हम ऐसे रड़ुओ पड़ा ही, तोहई अच्छा लागत है, जौन हमार शादी नहीं होई देता है। और तोहई पता है, ई हमार कैसरी शादी रही, 49वाँ शादी रहा है। और 48 ठे निपोरिन डाय रहा, अब इहो डुबोई देहा। काव चाहत हा, हमार ई शरीर ऐसे झुरात पड़ी रहा है। हम तो कहत ही भैया, भले नाई भा, और यही अच्छा मौका है, अर्धशतक मार दा, ओकरे बाद बियाह के है। सारे नहीं के, हियाँ हमरे बेटवा के बियाह ना होता है, तोका मजाक सूझा है यहाँ? चल सारे तोरे घरे बताई, चल। हमें तो लागत है ऐसे हमें जिंदगी में ढोए के पड़े का मेहरारू चक्कर में। चली नहीं जाई अब। भौजी, ए भौजी, बहरवा निकला हो। रह सारे तोका आज बताई था, ज्यादा ही दिमाग खराब कैले है यहाँ। का बा भैया? अपने बेटवा के समझाई ल्या, एक जगह ही घर में बांध के रखा, नहीं जौने दिन हमार दिमाग खराब होए ना, मारब ससुर के हाथ गोड़ टूट जाए और एक जगह ही बैठ के हगिहे खइहे। काहे ऐसे कहत हा भैया, बतिया का है? अब भाई पूछत हूँ बतिया का है, एका पूछा का बात नाई है। इनकरे पनौतिया के वजह से ससुर के ना हमरे बेटवा के बियाह ना होता है। जब जब हमरे बेटवा के देखुआ आवत है, ई सार पनौतिया हमरे घरे पहुँच जाता और ई सार इतना बड़ा पनौतिया है, हमरे बेटवा के सदिये कैंसिल हो जाता। इनका समझाई लू, दोबारा अगर हमरे घरे देखाई है ना, काट के बहाई देब। नहीं भैया, हम अपने बेटवा के समझा लेते ही, तोहरे दुआरे ना जाए दोबारा। चला ठीक है। हाँ। आ गया सारे ना, टुकड़ा टुकड़ा कइके सारे बाल के बहाई देब सारे, जान ला। नहीं, नहीं, ना जाइए, जा। हाँ। हे बेटवा, हियाँ आवा तो, आवा, बैठा। देखा बेटवा, तू कतौ घूमे टहरे जिन जावा करा, काहे से कि गाँव वाले तोहका देख के जरत हन। आ जब जे आवत ह, मारे धमकी देके जात ह, अगर तोहका मार देइहैं, त हम का करब? तोहका कुछ होइ जाए त हम केकरे बिना जियब? तुहिन तो हमार एक नोखे बेटवा है ना। ठीक है माई, अब हम कतौ घूमे टहरे न जाब, घरे रहबै। हाँ बेटवा, यहीं रहे ना, हम जाई गाय बिदर अच्छे घास उस छोले आई। ठीक है, जा। ठीक है। ओलर के आराम करा, हम आवत हइये। हाँ, हाँ, ठीक बा। माई गइन घास छोले, एक काम करी, तबले जाए घूम टहर के लौटो आई। कहो डॉक्टर साहब, हमार बेटौना ठीक होइ जाए कि नहीं? हाँ काका, आराम हो जाए, दवाई देता ही ने, तुरंते ठीक होइहीं। हे भगवान, इनका जल्दी से ठीक कइ दे, ये बहुत अच्छा लड़के हैं। अरे जीजा, ई सरवा मर गए का? लेकिन सरवा ई कैसे मर गए? अबे सार गिरगिटिया से मुड़वा उठवाए रहा। कहो डॉक्टर साहेब, अबे हमार बेटौना अँखी खोले रहा ना, काहे का भाई मून ले? रह जा, देखत ही। कक्का, ये गयन। बेटवा, हे बेटवा, बेटवा, हे बेटवा। का रे तेरी पनौती की, के कहेस रे तोका हमरे घरे आवे का? आज तोका सारे ही लाठी लाई चापम, मर जाबा। रुक सारे, रुक, तोरी पनौती के रुक। हम ना रुकब काका, अगर तोहरे दम होई त आवा, हमसे आगे होके देखावा। आवा तही ससुर, कहा तही रुक जा पनौतिया। आवा काका, आवा, पकड़ के हमका देखावा। जा सारे जा, हमरे बेटवा के मार के कहाँ तू जाबा? अउबा लौट के घर आई। अब जात ही हम तोरे माई से बतउबई। सरवा बड़ा दौड़ाइस। हे लड़के, हे, और इधर, इधर, इधर आओ। हाँ, और तई रचका इधर, हाँ, हे, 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 हाँ। ए मुखिया, हे, ई सब का हो? खेत नापा या खेत नापा, ठीक है? हाँ? अच्छा, अच्छा, सॉरी, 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 नापा, नापा। हाँ, ठीक से नापावा। हाँ। चलो, ही पकड़। हाँ, हाँ, अब सीधा है, एक काम कर जा, तू दू जने ऐसे सीधा बांध ले जमेड़, बांधत जा। ठीक है मुखिया। हाँ, अब एक जन इधर रहा, एक जन उधर रहा। जल्दी जल्दी बांधा, हमारे पास समय नहीं है इतना। ये रुका रहा। बंटवारा होइ गया का दोनों भाई में? हाँ भाई, ये बंटवारा होइ गयो। चला बढ़िया ही भा, बिना लड़ाई झगड़ा के ही बंटवारा होइ गया। हाँ, हाँ, चाक बांध, हमरे कह दिए। कहाँ तोहरे कह दिए बांधता है, कहाँ बांधता है? क्या हुआ सारे? सारे कहबा, एक ही बाप महतारी के बेटा भाई, तू सारे कहबा। तू हमके सारे कहबा? सारे कहबा तू? अरे हे भैया, हे, हे, हे। कहबा, आज तब मर जा। ए भैया, हे, झगड़ा छोड़े, हे, का करता यार, हे? नहीं, अंडा ससुर बड़ा है, तो बोलेंगे। चुप दे। अरे नहीं भैया, छोड़ा यार, भला लग जाए, हे। ये सारे फंसाई, फंसाई मारते हैं। छोड़ा रे। ए भैया, हे, छोड़ा यार, हे, काहे लड़ाई करता है? ए भाई, ये छोड़ा यार। मैं? ए, छोड़ा, सारे ए, बा। छोड़ा, ए, ए, आज दे बात का हम। छोड़ा पहले। ए मुखिया, ए, निया सड़ चला जा तू। मुखिया ना, मुखिया गांड भवा। आइया बंटवारा करे, मार करावत हा। ए, देखा, हम मारपीट नाहीं करावत ही। या तोरे खेत में पनौतिया खड़ा है, तब तू सब आपस में कटत मरता है। ए भैया, ए, एक काम करा, पनौती सारे कितना मारा, इतना मारा ना, मार तोड़ डाबा। ई सार जब जब अपने खेत में आई है, तबई तबई हमसे तो ही झगड़ा होवा है। सही कहता भाई, चला। मार, मार, पकड़, मार। पकड़, पकड़। पनौती। ए, पनौतिया। सारे को डाल दे कर गड़िया में। पकड़ सारे, पकड़। रह जा सारे, तोका बताई सारे, आज पकड़। रुक सारे। रुक सारे, रुक सारे। भैया थक गए, हम दौड़ न पाऊंगा। सही कहता भैया, बहुत थकाई लग गई है। लेकिन एक काम करा, आवा चला एकरे घरे सारे के ओरहन दे दी। अब अगर कौनो दिन दिखाई गे ना, इनकर मार के गांड छाड़ दे। चला। हाँ, चला। अब हम जात ही, लेकिन अपने बेटवा को समझाए लू, नाहीं तो हमसे बुरा केहू होए ना। ठीक है, समझाए लेबै। समझाए ना, सुधार लू। हाँ भैया, सुधार लेबै। हाँ, ठीक है, जात ही। हाँ। ए दाई, अपने बेटवा के समझाए लू, पता न कैसे पनौतिया बेटवा पैदा कइ दे हो, जहाँ जात हमार सर काम खराब कइ देत है। का भा बेटवा, का करेस उ? का करेस नाई, जब जब हमार से खेत बंटवारा होत है, तब तब तहार बेटवा आइके हमरे खेत में खड़ा होइ जात है। और उ सार इतना पनौतिया है, इतना पनौतिया है, खेतवा बटत देर ना होता है, तुरंत हमसे से झगड़ा चालू होइ जात है। और उनका समझाए लू, आज बाद अगर हमरे खेते घर दुआर देखाई गेन, त ही फरगुला मार के सुर काट फाड़ डाउब। नहीं बेटवा, ओका कुछ जिन करा, ओका हम समझाए लेबे जा। ठीक है, समझाए लू ना। हाँ, हाँ। भैया, हाँ। आवा। चला। हम अपने बेटवा का करी, ई इतना नालायक होइ चुका है, गाँव भर में रोजे एकर ओरहन आवत रहत है। ऐसे कौनो घर ना है जौने घर से ओरहन ना आवत होए। एक काम करी, एका एकरे ननियरे पठाई देई, कहीं जाए ननियरे में कुछ दिन रहे, सुधरिन जाए। हाँ। भाई आइ गए? कहाँ रहे? कतौ तो नाय माई। भगौती गाड़ू, अबे घूम के आवत हा, कहत हा कतौ नाय गए रहे है। का रे, त गौना भरे में काव जाए करत है, जौन तोर एतना ओरहन आवत है? तोहार तो ओरहन सुनत सुनत हमार दिमाग खराब होइ चुका है। आ जेतना मिला ओरहन लेके आवत है ना, सब मारे धीरवत है तोहका। एक काम करा बेटवा, चला जा अपने ननियौरे, कुछ दिन ननियौरे में रहबा, त गाँव वाले तोहका भुलाइ जइहें। नाहीं धमकी दइ गया हाँ, दुबारा अगर देखाइ जाबा उनका से ना, तोहका बहुत मरिहें। नाही माई, हम ननियौरे ना जाबै, हमार हुआँ मन नाय लागत। हे बेटवा, तोहरे भलाई के लिए कहत ही, चला जा। अगर तोहका मार देइहें, तब हम कैसे जियब? तुहिन तो हमार एक जिए के सहारा है। चला ठीक है, जात ही। हाँ बेटवा, जा तैयार होइ, चला जा नानी किहाँ। ठीक है। अब हमार बेटवा ननियौरे चला जाए, कई जान सुधर जाए। माई, जात ही। हाँ बेटवा जा, ननियरे में जय दिन मन कहा तय दिन रहे। हाँ ठीक है, लेकिन जौनी दिन हमार मूड घूम जात ना, भाग जाओ। अच्छा, लेकिन जल्दी जिन आया। ठीक है। जा। हमार बेटवा गवा, अब जय दिन ना आए है ना, तय दिन ओरहने से छुट्टी मिली। चाहे कुछ काम वाम कइ लेई। यार, का बताई, हम एतना बड़ा पनौती ही कि घरे नाय रह पावत ही। अगर हम सही बोली था, तो उल्टा ही होत था। अब चलते ही एक काम करे, अब उल्टा बोला करब, जौने सही हो करे। केहू देखातउ नाई है, नाहित बैठे चली, अब उतनी दूर काव पैदल जाई। हे, एक जने आवत तेहन, रुको, रोकाई बैठ लेई। हे भैया, रुक जा, रुक जा, रुक जा। भैया यार, चौराहा तक लिया चलते हैं। ठीक है भैया, बैठे हैं, चलें। चला, स्टार्ट कर लिया। चला। कहो यार भैये, तू ई गड़िये कबाड़ खानम से लइके आए रहा का? कब्बे छिनार खड़बड़, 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 खड़बड़ करत बाटे। अगर हमार गाड़ी होते ना, एका फेंक देई। का भो भैये, काहे गड़िये रोक दे? पहले उतर साले, उतर। का भा? साले जौने गाड़ी बैठा तू वही गाड़ी के बेइज्जती करत हा? हाँ? बेइज्जती? हाँ, हाँ, बेइज्जती। सारे नहीं के जौने गाड़ी बैठ के आवा, ओके बड़ाई करे के चाही कि बेइज्जती रे? अरे यार भैया, तू समझत ना यह, अब यह बहुत बुरा होइ जाए। सारे हमार तू बुरा करबा, तू हमार सारे बुरा करबा। चल सारे गाड़ी के बड़ाई कर, चल, चल। अरे यार भैया, तू समझत ना यह। सारे तू हमरे गाड़ी के बड़ाई करा, नहीं तो तू का यहीं छोड़ देबा, रेंगत पड़ा रहबा। हाँ, हाँ, चलत ही बड़ाई करई, अगर कुछ होइ जाए त ना, बाद में हमका कहा जिन। हाँ, हाँ, चल बड़ाई कर, कुछ न कर, चल। हाँ, हाँ, ठीक बा। यार भैया, तोहार गड़िया केतना निक बाटे और केतना नई है, एजेंसी पर से लइके आया का? ई सार हमार टयरवा कैसे दग गवा? अरे सारे एकदम पनौती न है का? मारे बड़ाई की पूरी गाड़ी निपोर देहा। हे देखा, अब कुछ बोला जिन, हम पहले न बताए रहे ना, हमसे बड़ाई जिन करवावा, ना तो बुरा होइ जाए। पट सारे, पट, पट। साला मारिस पूरी गाड़ी नाश कर दी, सब इतनी दूरी पैदल अब कैसे घरे जाई अपने? साला निपोर दिस, पैदरे पैदरे जाऊ का 20 किलोमीटर। हे भैया मीत। बोला भैया। कतौ कलमी दशहरी आम ना देखे हा? अगर देखे हो बतावा, आज रात चल जाए तोड़े, लइके आई खटाई उटाई बनाई जाए। पिछवा देखा ऊपर लखा। भक सारे नहीं के, ई आम जौने मनई के है ना, अगर बुढ़िया जान पाए ना, मार कर गड़िया ही तोड़ दे। अरे बाप रे बाप। और का? लेकिन मस्त है। अरे सारे, एकरे पनौती सथवा तई कहाँ घूमत है रे? ई तो सार हमरे गौना का है। ई सार पनौतिया है? और का? हम जानता ही ना रे, ना है तेकरे साथे हम घूमबे ना करी। दूर रहो, दूर रहो, दूर रहो। ए, एक बात बताई, एक जगह ही हम माल देखे ही, माल। अरे, चल दे भाई। सारे, ऊ वाला माल ना है, ई वाला माल। ई वाला? हाँ, कोहड़ा। बाग सारे ने कोहड़ा वाली माल है। हाँ, और का? ऊ वाली माल ना हो जौन तू सोचता है। आज रात के हियाँ आवे का है, चले का है कोहड़ा तोड़े। हाँ, ठीक है। बस हियाँ तो उसी काम है अलग से। एका सारे पनौती हवा ये लिया ही आया, नहीं तो अपने से अगर पकड़ जाब ना, बहुत मार जाब। हाँ, ठीक है, ना लिया काऊ। आवा। चलत जा भैया रे, रात का हो जाए ना। हाँ, चला। ए, सुना। हाँ। हमका जिन लिया चलत जाया, नाहीं त हम जाब सबको बताई देबै। यार, हम तोहका कहाँ लाई चलत ही यार? अरे यार भैया, हमका जिन लिया चले। यार, हम तोहका कहाँ लाई चलते जौन तू ऐसे कहत हा? अरे छिनारी के जब कहत ही हमका जिन लिया चला, जिन लिया चला। अरे तोहका के लिया चलते है जौन कहता जिन लिया चला? तू सब समझत नाहीं है, हमका जिन लिया चला। यार, तू नाहीं समझत, हम तोहका नाहीं ले चलत ही। हे सुना, अब हमका लिया चला, जवन नाहीं कहे चाहत रहे, वही तू सब कहवाया है। हैं? एकर का मतलब है रे? कुछ नाहीं, कुछ नाहीं, रात का हमहूँ चलब बस। अगर ना हमका लिया चलत जाबा तो हम जाइके सबको बताइ देबइ। चुप रहो, एक काम कर, पहले हियाँ से चल, तब रात का आए। हाँ, चला। और भैया, तू जानता का करे के है ना? हाँ, हाँ भैया, हम सब जानते का करे के है। आवा, चला, दिमाग का खेल खेले के है। चला। आवा। यार, सरवा कहाँ रह गयो, जौन अभी तक आया नाहीं? सही कहता भैया, अभी तक आए नाहीं। जब कहे बा त औते ही होए। हाँ, कजनी की जान फंस हो गयो होई कतौ ना। हाँ। हाँ। का बे सारे, तोहका कहे रहे चुप्पे से आए, एका पनौतिया सारे कहाँ ले चला आया? का करी भैया, का हरकत रे मनबे नाहीं किहेस, जब से सुने बाटे तब से हमरे गाड़ी पीछे पीछे लगा है। एक काम करा, एका ही खड़ा रह जा, अपने से आवा चली। हाँ। नाहीं सरवई का तो पकड़वाई दे अपने से, का चला? चला। हे रुक जा, अगर हमका ना लिया चलत जावत, चलते ही हम हल्ला मचावई। नहीं, नहीं, हल्ला सारे मचाया जिन, नहीं सारे हमहू से मार खाब। एक काम करा, आराम से आवा चला। चला? आवा जा, हल्ला जिन मचाया। हाँ, हाँ, ठीक। हाँ, ई ससुरवा हमरे कोहड़वा खेतवा में कौन खुडुर बुडुर करत है? रह जा बोलाई तऊ, अगर मनई होत भाग जाए, अगर जानवर होत ना भागे, और जाबो न करब हम ओकरे लगे, नाहीं ससुरवा पेल पाल दे ट्याँ होइ जाबई। हाँ, कवन है रे? और ई सरवा जवन बड़ी कोहड़ा मिली है, एक काम करी, तोड़ ली तब भागा जाई। बस है ना के, कोहड़ा में माँ गड़िया पकड़े है। अरे ससुर, तब का अपन गड़िया लेके आई है, अपन गड़िया घरे रख के आई होता। अरे सारन के देखा, इन्हन मनई ये हन, और इन्हन हमार कोहड़ा तोड़ै आइ हन। रह जा, तनका सबको बताई था। अरे कहाँ भागत है रे, रुक, रुक सारे नहीं के, रुक। अरे सारे, अब है तोहरे चक्कर में हमहू पिटाई जाबइ। काम करी भागी। अरे भाई बचाई ले, हमार गोड़वा फंस गई बा, अरे मारक मार छाप है। अरे भाई हो, अरे भाई गोड़वा फंस गई बा। अरे राम रे, ई पनौती चक्कर में आज हम मार खाई जाब। इन्हन सारे धोखे बाहर निकल गए हैं ना, निकल। अरे काका महाराज ने। अरे सारे, तै हमरे टाइम कोहड़ा तोड़ै आई है, चल तोहका बताई था। गलती काका छोड़ दे। अरे अब चला, नहीं चल, आप तोहका बताई था, चला। काका जिन मारा। आव सारे नहीं के। अरे काका गर्रावा जिन, हम खड़े खड़े चलता है। हाँ, हाँ, खड़ा हो। चल ससुराऊ नहीं के। काका, हमें छोड़ दा। छोड़ब त ना सारे कौनो कीमत पे। काका, तू हमें माफ कर दे। आज से कबो नहीं आउब कोहड़ा चोरी करे तोरे घर में। ससुर नहीं के, तू छोड़ एक बात करते हैं, अब तू पूरी रात ऐसे पड़ा रहा, दो तीन ठो लाठी खाए तब बताई थे। अरे काका राज, अरे काका राज। ला, ला, ला। ससुर चोरी करबे, वो हमार कोहड़ा तोड़बे, हाँ? हमरे वाले में चोरी करबे। अरे काका राज। ससुर नहीं के, अब तू ही रहा, रट कराम कर ले हम, थक गए तोहका मारत मारत। ए काका हे, अब तो छोड़ दा, सुबेर होइ गया है, रतिया भर यहीं सड़ाया है। होई सब कोहड़ा तोड़ई के नतीजा है, अगर तोड़ई ना आउता पेलाटा न हो। अपने आया हा दुई ठी लवंडौलाया, अपने गड़िया में डंडा खुदई डहया हो। ई सब कोहड़ा तोड़ई के नतीजा है, अगर आउता ना तोड़ई पेलाटा न हो। रुका, छोड़त ही तोहका। अरे, ए काका, ए काका, कोहड़ा तोड़े हुए, अरे। कोहड़ा तोड़े हुए। ए काका, अब नहीं आओ। तोड़े हुए। नहीं, नहीं। नहीं, चला आओ कोहड़ा तोड़े। अरे काका, अब नहीं आओ। ससुर नहीं के कोहड़ा चोरी करे यही। जा भाग। ससुर नहीं के आज के बाद अगर हमरे खेते में आ गए ना, हड्डी गुड्डी तोड़ के मसाला पिसवा देब सारे।